बतावल, ई दुपहरिया होइ गवा, अबे तक चाय पानी नाई आई। तउने प हमहू बेकल भई रहे, बेटवा के बियाह कइ देई, पतोहू आए, दिन रात सेवा करे। जवन नंगीन आइ गई बाटे, वहाँ बोलत चढ़ बैठे, काँव काँव कइ के। बिटिया के बोलाए रहे, उहउ एका भारी परि गवा। खेदी देस हमार बिटिया चारे दिन म चली गई। अउ ई बेला होइए, कब चाय पानी हमें देइहीं? खाना, नाश्ता, चाय कुछ संगै देइहीं का? पतोहिया सोई हइहीं। का अम्मा? का रे, चाय पानी ना मिले का? बनाइत हई, तोका कब्बे बोलात हई, काहे नाई आवत हो? कहाँ आई? कोहबरवा में चली बैठ के चाय पी क्या? अउ गोबरवा काहे नाई पाथे धरब, गजा जाता? तो पाथब ना अब आराम से, का चोखरत हू? चोखरब ना का? रान परोसी देखत हउ, सब पाथि न आवत हन। जब संझा होइ जाए, दिन डूबै लागे, तब पथबू का? अम्मा, तुहिन पाथ दा, हम घरे में करी थे त का भा? अच्छा, हम का करे पाथी देई, तू का करबू? हाँ, खाली अपने खाबू बैठ के। तब तै चली जाओ। हाँ, ना। चली जाओ अपने माई के लगे। चली जाबे करब। चली तो जाबे करब। अपने बिटिया कहबू, बिटिया का काम जिन करे। हाँ, तो सहिए कही था। हाँ, दमादे के लगे फोन लगाई देबू। हाँ, तो का भा लगाई देत है? हाँ। तोहे पीड़ा होता का? अपने बिटिया के को काम न करे दई, हमका खूब बड़ाई ही, जा घास छोलि आवा, जा गोबर पाथ दे, जा बर्तन माज दे, जा खाना बनाई दे। के करे रे भतार गाड़ी? हम चली करी बुढ़ाई दइया का? नहीं, तू खाली खटी लगा के बैठी रहा, मोट खाती है सब भैंस से। तो भैंस सही तो तोरे कमाई खाए है, तोरे भतारे का? नहीं, भतारे के हमरे नहीं खात हो, तब केकर खात हो? पैदा करे है, हमार बेटवा आया है पहिले, तब तोहार भतारा है, जानू। अउ आए के कपारे पे सट के जिन बैठा करा, चार हाथ लम्बे बैठा करा। हाँ, तो कहाँ जाई, भाग जाई क्या? करेजवा पे चढ़ जाए ना हमरे। हाँ। नहाई लगबू त कहबू पानी लियावा, फिर साबुन लियावा, कपड़ा लियावा, कुल तोहई लियाई लियाई देब तब तू नहाबू धोबू। हाँ, तो का करबू? केथा बीदे तोहई आने आही। हाँ। हाँ, लियाई ने अउबू त केथा बीदे लियाई के आई हई? काहे के? कामई धंधा बीदे ना। अपनो तक को काम ना करबू, सोई के उठबू 9-10 बजे। अच्छा, कहिए 10 बजे उठी था? हाँ, रोजे ही उठत हूँ। हाँ, एकदम ये 5-6 बजे उठी था, जाई था, घूमी था, टहरी था अपन, ओकरे बाद अपन बैठ जाई था। और 6 बजे से उठ के का करबै? चाय पानी तो तई दुपहरिए देथे। हाँ, तो उठा करा, अच्छी झाड़ू वाड़ू मार देवा करा। कुल हमहिन कह देब, तई चली जो अपने घरे। हाँ, तो जात है ये अपने घरे। हाँ, ई नाई कहत रही जे चाय ओय लिए आवत ही। हाँ, लियावत ही, पी ले। हाँ, लेके आवा। एक गगरी का तू पियाउबू? अबे आपन कमाई पियत ही। हाँ। जब पियाऊ तब बोलू एक गगरी। और एक बाल्टी चाय बनाई दे देते, पी लू। हाँ, एक बाल्टी देखी त केतना लइके आवत हू। लइके आवा चाहिए जा। अब ऐसे गइन वहीं एड़ा दर रही बिदा। मारा जीव बीवा के धइने आए बाकी कुकुरिया है ई। हमहू बड़ी खुश भई रहे है, नागिन अस नाचत रहे, पतोहू आए, पतोहू आए, आए की जुड़वावत अहिन। अउ समधिनउ जवन बिटिया दइ दे अहिन, देखइ गए रहे, कहइ, "हमार बिटिया लाखों में एक है, बड़ी गुनी बा, जुबान एकर चलत जैसे बकरी में।" इतना चालबाज औरत हमें जरूरत नाई रहा, जितना मिल गई बाटइ। एक्कउ बात पछरत नाई, हाथी घोड़ा कुल कहिने आवत है। ला अम्मा चाय। हाँ, यही एक बाल्टी लियाई हऊ? ए, त अउर बा ने, का पी लेबू तब लियाऊ ने। हाँ, तू त कहत हू एक बाल्टी पीत है, झूठे बदनाम करे हऊ। पीतू नाई क्या? अब हम बनाई दे दी दूधे वाला, पी ना उबू। ई चाय बनाए है रे भतरा गाड़ी? निक नाई न का? किथा लाए बा? चाय पत्ती थोड़े रहा, चीनियो थोड़े रहा, हम डाल के बनाई दे है। हाँ, थोड़ा ही रहा, घोड़ा के मुँह ते चाय बनाए के लियाई है, उहे, ऐसे ही हम चाय पीबे? ये तोहर माई बाप सिखाए हैं? नहीं, बड़ा निक के पीबू का? नहीं, ऐसे ही अपने घरे ऐसे पिए हो घोड़ा के मुँह ते, तिहू पियबू का? नहीं, पीबू न का? पीबू न का? हमरे घरे जैसे बनत रहा, वैसे बना के दे दे। हमरे जितना सहूर बा, उतना बना के दे दे। हाँ, तोहरे केथक सहूर नाई ने। हाँ, तोहे बड़ा सहूर बा। वैसे तोहर माई बाप तोहे भेज दे हन, काऊ देहे हन? 10 रुपये त लइके नाई आई हऊ। भिखारी ने छुच्छे भेज दे हन, काऊ पाऊ बेड़ दे हन, ना पलाई, अब हई गली गई बे। त का भा गली गई बा? हमरे माई के जितना औकात रहा, उतना देहेस। तोहरे माई कुछ औकात नाई रहा। अबे कपाट काहे हईन, उआदा कुआदा दिहीन। कूलर कहे रहिन, गर्मी आवत, कूलरवा मंगाई ले। अच्छा, तोहे कूलर खावा चाहे का? हाँ, हमें का करे चाहे? हाँ, अब भतरा गाड़ी अपना बीदा कहि लेतई, लई ले। हमें जब तब गर्मी में जिन कहे लाइट नाई ने गरमाता। अब हाँ पंखा आई गया, तू ही लग सोबू। तो का करब सोब ना त? हाँ। अच्छा, हट जो, हट। हट जो, नहीं त उठा के बेलना मारे लागब। एक मारी अपने महतारी से नहीं कहत है, जिन दे कूलर। हाँ, तहिन त हरके न है हरजइयवा, हरक दे है अपने महतरिया के ना कि जिन दिहू। त और का, न हरक न दे तब का करब? हाँ, तब ठीक बा, ऐसे ही एड़ा दर्रा तब। गर्मी भर तोहे कौरब, और घरे में जब सोई जइहीं ना, जा फट स्विच गिरा देबई। लाइट रहे तब इनकर कमरा में लाइट ही न रहे। जब गर्मी मुही पसीना छूटे, बलबलइहीं, तब समझ में आए। फोन लगाई, सबेरे से बिटिया से बातइ नाहीं भै। हेलो बिट्टी, कहाँ बा तोर बुढ़िया? बुढ़िया ही बोलता, बतावा, तोहार त काम है घरे में आग लगावे के। बूढ़ा उठाए लेहन लागत। और बहिन, का होता? का करे बहिन के पूछबू, दई देत ही अपने बिटिया से बतिया। और जब बियाह कई दे हऊ, अपने बिटिया खेद दे हऊ, त का जरूरी बा दिन रात चुगली करत रहत हू? अपने बिटिया घर बर्बाद करबू का तू? अरे हमार बिट्टी कहाँ बा, ओका फोनवा हम बतियाई। कवन ऐसन बात बा हम नाहीं सुन सकती, बतावा? अरे त बिटिया से हाल चाल न लेई का? तू हाल चाल लेत हू कि नागिन एस घर टुपकत हू? जब से तू फोन करत हू, बर्बादई करत हू, विदा कई दे, तू ही राखे रहू। त राखे त रहबई करब का, बिटिया भारी परी है इनका। एक तो तोहर बिटिया चौड़रा मारत है, सबेरे 9 बजे चाय देता, इहे सिखाए हऊ? तो तोहई बनाई लेवा करा, पी लेवा करा। हाँ, काहे ना कहबू, तू तो कहबई करबू। दूध गाजा बा, चीनी चपत्ती गाजा बा, आधा दूध नहीं है, तीन गुना पानी पेल दही। अरे रच के दूधे देत होबू, अदरक मिर्ची रखबे नहीं करतू घरे में, अब तोहई बढ़िया चाय चाहे, बतावत नहीं का हमार बिटिया? लबलबही बिटिया तोहर, जैसे तू लबलबही वैसे तोहर बिटिया। तोहे देखे नाई है का, उंगरी नाई सुरती फेंकत हू? हाँ, तो बिना खान मोटान हऊ का हाथी एस भैया हो? जब तोहे सीखे हऊ तो बिटिया ना सीखे? बड़ी बोली आवत है। बोली आवत है। फोन उठाए ले। कजनी क्या घूमे गई बा, बोलाए देता ही, बतियावत ही, तब घर फोरा, चुगली करा। हाँ, दा हमरे बिटिया के फोन, तोहसे बातें करब बेकार बा। रखा, बोलाई तब देब। एकन्नी के उठाए लिहिन, फोनवो छोड़े रहत है, का जानी कहाँ। दिमाग खराब करत है। का हो अम्मा, हरदम बिटिया फोन टुनटुनाए रहबो? तो का करी, बिटिया गइबे तो हाल चाल ना लेई? हाँ, घर बिगाड़त हऊ अपने बिटिया के। घर बिगाड़त है कि मैं खटाई खटाई मारने आवत हन उन्हन कुदई। हाँ, यहाँ अगर खेद दई ही ना, तो ही एड़ा दर के रही, तो हम ना करब कुछ। तो का भय, आई ही रही ही, तो अपन करही कहीं रही है। अपने बिटिया कहबू काम जिन करा कर, सासू से अपने करवावा कर, तू करत हू का? हम के थबी न करी? हमें कहबू चार हाथे का घूंघट लाई ले, बाहरे जिन जावा कर। हाँ, तो भले तो कही थे। भले तो कही। गाँव देश के मनई आवत हन, तो इतने कह के चलत हूँ। आजकल के फैशन बाटे, इतने कह के चलबू। जना आजुक दुलहिन आई है क्या? नहीं, बोले बिना तो माई हमार हो जाबू। माई हमार हो कपर जाबू। कपर। काऊ बने? आग बने, भौर। एक तो हमार दिमाग टेंशन में बा, हमसे बोला जिन कर। तू हमसे टटुआवा जिन करा, हाँ। बतावा बनाई तो बनाई, नहीं तो ना बनाई बाज खाना। खा चाहे जिन खा। तो ना बनाबू, तू ना खाबू का? हम ही खाबै। सबसे पहले तोहई भूखात हो। हम पापड़ सापड़ बाहर तल के खाई लेबै। ना, जा खाई ले, जिन बनवा आज, हमार खाए के मूड ना ने। तब पतीले खिचड़ी ना देत है, उहे चबाऊ कच्चई। भीतर भरे खाइन, टिपिर टिपिर बोलत हिन। एक तो बिटिया से बात ना भई, बुढ़िया उठाए ले से मोटकी, टेंशन बढ़ गया हमरे। हाँ, बार बांधे आऊ जैसे कौआ ऐस। वही तोहर करेजा जलत है, जुड़ाऊ। बान बाने, बाने है बार हम है, नेवल लागत इनके। कन्नी के थबी ने। जब देखा तब हमेशा ही फोन कई कई बिगड़ाए रही ही, बिटिया के घर नाश कई देत हिन है। ओइसे हमार पतोहिया नगद रही, जब से एकर माई चुगली करत करत तबे से बर्बाद होत जाता। आजकल तो जुबानौ लड़ावता। गई है मौसियाने बतियाए परोसे, चली आओ नहीं तो गोड़वा काट के अलमारी में धई देबै। नहीं तो चली आओ सुतारे से कहत ही। इन्हें चार ठे मेहरारू चाही बतियाए बिने। का बूढ़ा इतना जोर जोर चोकरत हऊ, नटैया में बांस डाल देबै। अरे राम रे, यही गई रहे सीखे क्या रे? सीखे पढ़े जात है का ये परोसे? रन परोसे जाई ने का घूमै टहरै, तोर गाँड़ थाम के बैठी रही। देखा, देखा, एकर जुबान देखा कैसे बोलत आटई। तोरे my phone आए रहा। का करे मेरे my phone उठाई लू तू, हमेशा लाख बदलत रही थे। तो तोर लाख जानी थ का? हाँ। करे भतार की गाड़ी, जना हम लाक खोलत ही, आई है पक्का से उठाई ले है। हमार मोबाइल जिन छुआ करा, एक तो तू हाथ वाथ नाई धोतू। अच्छा, हाथ नाई धोती का? हमरे चार ठे नाना लड़कियन हन का, दिन रात गाँड़ धोवावत ही? हाँ। बड़ी पतिव्रता भई हऊ, भुलाई गए का? बिटियवा हग देत रहू, ऐसे लीप देत रहू, हाथ धोइ लेत रहू, मटिया उतई नाई रहू। हाँ। हमरे आगे आज भई हईन पंडिताइन। और का ना, हाथ बिना नहाए धोए लबलबहा ऐसे बनाई देई ही, और आज आई हईन पंडिताइन बनाई। का करे खाई ले तू, ऐसे बनाई दे नहाए बिना त। हाथ खाई न कौराई भुजाई ऐसे। हाँ, कहीं सब्जी नाई निक बा, त हऊ नाई निक बा, नमक नाई जना, त हऊ नाई जना। हाँ, तो ऐसे तई बनवत है लबलबही है। अबके तो घोर दे। हाँ, घोर दे है। खा चाहे ऊपर फरई जा। हाँ, तो भेज देम नैहरे, वही भाई बापे लाए रहे तब। काहे भाई बापे लगे रही? हाँ, वहीं रहवाउब तोका। आज अपने भैया के फोन लगा के चली जाबे अपने नैहरे। हाँ, चली जो, तो ठेकान लागे, भौजइयन पूछत हिन, लुलुआतई तउबे, चली जो आए जिन तब। और कौन, आपन उहीं रहब, बनाउब, खाब, माजब, धोउब, उहीं रहब। हाँ, तब का जाए, जब नौकरानी बने बिन रेडी है, तब का उहीं जाए गड़ धोवाई करे। और कैसन अपने माई से दिन रात बतियात है, भरत हिन कानो। काहे न बतियाई? केथा बिना दिन भर में चार दाइये फोन आवत है, इतना फोन हमरे बेटवा को ना आवत होए। बतियाई न का अपने माई से? अपने माई से बतियाई ही। हाँ। हाँ, कबहूँ हमरे बिटिया के लगे फोन लगावत हू, कैसे बा ननद, पूछ ले हाल चाल? का करे पूछी? आवत हिन तब साड़ी लेके चल देही। का करही? हाँ। लहंगा लेके जइही का? जौन पद होए उहै देतू का? कुछ दे देतू का? अपने बिटिया के जात की दई पैसा दे देबू। हमें का पहिनाए हो? लुगा का पहिनाए हो? एक चूड़ी और नकुरी में एक नहीं बनवाए हो, न काने में एक दिए हो। हाँ, आ जाई कुल काहे आवा तोरवा बिरवा। और कौन? अब हाँ चलब तो सोनारे खिए बैठाई देब। हाँ। और कह देब एन्हे सोना से भर दे ना। हाँ। और ओकरे बाद पैसा बिन तोहरे बापे के फोन लगाई देब। उहे जौन दहेजवा बिना चेका रुका बा, अबे तक पास नाई भवा ना, उहे चेका पास होए तब तोहे कुल ला देब। 50,000 रुपये तोर बाप नाई देहेस। बिटियो बदे निकर जात है। निकरे, ऐसे निकरे। पतोहिए बदे नाई निकरत। ना निकरे पतोहिया बिना। चोरा के धरे रहबू। धरे नहीं। बक्सा वहाँ खोली देखा, 500-500 का नोट। गड्डी, तबे तो चाबी धरी था अपने कई पतोहू किया। हाँ, ऐसे तई जर जर के ऐसे मर जो। हाँ। हमरे आँखी के सामने सड़ जो, जो अपन भाई बाप बोलाए ले और चली जो। तोरी बोली भाषा ना हम ना सही पउबई। कहत है तोर गाँड़ थाम के बैठी, कुल बोली भाषा हवई। लंगड़ी होई जाबू, ढेर जिन मोटा समझुक नाय। के हगाए मुताए तोहई। करे हम तोरे भरोसे हई राड़ी, निकली जो यहाँ इसका कहत ही। ऐसा दतवा वहाँ थुथुर देबई बोलबे ढेर त। हाँ, त हम उठा के मार देबे एक डंडा, समझुक नाय। हमरे मुँह जिन लागा कर। जात है, हमहीं चली जाई। जात है, यहीं बैठी रह, पानी लोटा ना। चली जो, चली जो भाई बाप एक बोलाई के, और आए जिन। बाप रे बाप, इतना जुबान लड़ावत आटई हमरई पतोहुआ। आई रही त गाय भई रही, इ त आज जवन छेड़िए से लड़त आटई है। तौने सब कहत रहन, "गाय है गाय।" इनकर महतारी बहकाई कह देस कि हमार बिटिया बड़ी सीधी सादी गाय बा, बड़ा सहूर बा। अनहरा के नूने के डब्बा के जगह चीनी नाई देही चाहे में, बड़ा सहूर बा इनका माई के। चली जे झोला बैग लइके, देखाऊ जिन। गोबर पाथ ना आवत, ओही बदे छोड़े हई। ले, अबे भतार की काटी देखा, गोबरऊ नाई पाथे बा। तब का मौसिया ने गई रहे? गई रहे घूमाई। हाँ, हमरे बेटवा से भरत नाई न रान परोसी, कब देवर पटाए न, दूसरे जगह जाए। अब बौरान बाटई है, एकर महतरिया फोन करे त बताई, यही सिखाए बाटई है। जब वही ऐसे बात त का होए, गिद्धिनेस। महतरिया एकर फूहर है, खजुआई खजुआई वैसे पराठा बेल दे रही, कुल बार लगा रहा, देखे नाई रहे का? हाथे से ऐसे सुरती निकाले, वही हाथे पिसान सान दे, कम फूहर है उ, वही इहो सिखाता। हमरे हियाँ ई फुहरपन ना चले। सहियो में जात का? बतावल, अब वहाँ चली जाए ई रड़वा, त हम कैसे बनाउब खाब? कुल कमवा पाई जाए। वैसे चार बरधा के नाई खटत रही, और सही में निकल जाए त कुल के कमवा करे? गोबर गाजे है इतना के पाथे? वैसे रोकब न, रोकब त और अधराई जइहीं। सोचिहीं, "घरे हमार इज्जत बा, जरूरत बा।" ऐसे जा जा करब, जाए खोए अपन जाए, कई लेबै। चाहे जेका खियाई दे भर पेट, तबहू मनई काम कई दे। हला बूढ़ा, तोहरे बिटिया के फोन आई बा। हरदम टुनटुनाए रहथिन कनी के था बिदा, चुगली करे बिदा लगावत हिन ने। हेलो। हाँ मम्मी, नमस्ते। अरे खुश रहा बिट्टी, फोनवा करे रहे तोहार बुढ़िया उठा ले रही। फोन के रहू का? तब का? हम काम करत रहे घरे में। अच्छा, और सब ठीक बा? हाँ, और सब ठीक बा। भैया के भेज दे, हम आवत है घरे। आवत हो? हाँ, रास्ते में पहुँची है। केस बिट्टी, का भा? यही बताई दे का कुल, आवत है घरे बताऊ। अच्छा ठीक, हम भेजत हई। रस्ते में बा, कैसन अकेला ही आवत है, ऐसन तो कभौ नाहीं होत रहा। लागत बुढ़िया झगड़ा कैले हस का, फोनवा उतई मन। आवे दे, ठीक बा, हम रख लेबई, ओनहु के सबक सिखाऊ। बतावला सब खइयवा, ई त रेडी होइके निकरत बैग लइके। ई हरजाई। जात हई अपने नैहरे। हाँ, जा चली, जे करे रची रची बात अब नैहरे कूद के जाता है। और का करी? हटे, तार गोड़ धरब का, बड़ी आई हो, जात हई। त हम कहा पतुआ नहीं तोसे गोड़ धरवावई बिने, गोड़ धई के कोड़ धरवावई बा का हमई? तै छुई ले त कोड़ धइले मनई के। जो चली जो, भाई बापे लाए रहे, आए जिन अब, सब खइयवा नास पीटी। नरक होई गे बा जिंदगी साला। ए भैया हो। का रे अम्मी? जाता बिट्टी आई बा डगरिया में ना, पिपरा के लगा नहरवा पे। जा जल्दी से गड़िया लेके, स्कूटिया लेके चला जा, ले आवता। तो बिट्टी का करे आवता? अरे ओकर बुढ़िया झगड़ा फाने बाटे, जनता ना, पता ना का भवा। अकेले तो कभौ ना आए रही, रिसिया के आवत है त जानत हो गाँव देश के मनई वहाँ रस्ते में देखिहीं अकेले, त कहिहीं इनकर बिटिया अकेले भाग के आवता। त संगल आए अउबा त रान परोसी त कम से कम जनही। तो तोहउ बताए से हम आवत ही? हाँ, बताए से फोन करे रहे। समझाई ना पावत हऊ कि बिटिया होल जात रहत है, सास पतोह में झगड़ा होत रहत है। अरे हम समझाए, उ कहत आउब कुल ही बताई दे का रास्ता में घरे बताउब। अब जानता जब निकर गई बा, तब जा लेहे आवा, नाहीं तब हम मनई कहे कि अकेले इनकर बिटियो भाग के आवत है। तो हम शुरुए से कहे है, बिटिया से कम बतियावा करे। रहना पड़ोसी जानत हो, देखी हंसी, का करे सुरती खात है कैसन? खात ना हो, बड़का बाबू मांगे न उहे बनाई दे। दे हमई। तोहई का करे दे दे? दे हमई, हम खाए लेबै ने। तो पहले ई बताओ तई। ये कहे सुरती मलाई के का करे ते ओके बुलावत है, ओके कहि दे, थोड़ के झगड़ा झंझट होइ गया, घरे रहो, एक दो दिन में कुल चीज ठीक होइ जाए। अब तू बुलाई लेबू, कई दिन धरबू अपने ही, जाए तू ही। अरे तो आए तब समझाई देब, अब रस्ते में आइबे तो ओका कहीं लौट जा, जौने बुढ़िया और चार गोजी लेके खे जाए। तोहरे से भी गुरी गांठ बा, जौन उ आवता। हाँ, जा। कही तो बतियावा जिन करा। लिया के आवा, बतियावा ना करब, हाल चाल ना लेबे तोहरे कहे से। डर लिया क्या बताई? इनका सबे का भारी परा रहत है। अब बिटिया होई तो आवत बा तो ओका लौटाई दे, जौने और ओछर पल्ला होई। आवत तो आवे दे। सुरती मलत हन मामा। अरे मम्मी उठ। आइ गयो बिटिया? हाँ मम्मी, आइ गए। अच्छा, भैया मिल रहन, भेजत रहे? हाँ, मिला रहन। अच्छा, का भवा जौन तई अकेला ही आए है? बूढ़ा के चाय बनाई के देहे, कहते हैं घोड़ा के मुँह से बनाए, वैसे तोरे घरे बनत है। अच्छा। उन्हें खाना बनाई के दे तब उ कहते हैं नमक ना जना, ना नून जनाता है, और हमें गोबर पाथे बदे इतना धरे हैं इन्हें। गोबर 10-10 दिन गोलिया देथिन, अपनो नाय पथतिन। अपनो नाय पथतिन, खाली सबेर होइ जाए, उठ जाही, खटिए पोलरी रही बस। सबेरे उनका चाय दे, उनका कपड़ा दे, तब जाई नहाई। अच्छा। और घास छोले बदे भेज देही। घास छोले पठाई देथिन। और का ना, देखत नाहीं हमार ब्लाउज ढील होइ गयो बा। तब का कितना दुबराई गयो, अब जाओ जिन। रहा ही चुप मार के, चूड़ी उड़ी नाय पहनौती, ऐसे ही रहत हो घरे। या कानों में नाय देहे हैं इन्हें। भंगनियन के नाय रखे हैं। आ साड़ी देखा कैसे पहिना है, अपना नीक नीक पहिनथिन, बिटियो के देथिन। तब? अरे दीदी, तू कब आऊ है? नमस्ते। खुश रहा। का भवा, कैसन चली आऊ? भौजी रे, चाय बनाए रे, कहथिन घोड़ा के मुँह तेस बनाए हऊ है। चुप रह तू, अब हाँ, उहो सुन ले तो ताना मारे ना का? जाए दमी, ताना मारे देते न, उ तो सबही मारता है। भौजी मार देत का भा? ओका बड़ी नीक है इनका। हाँ, कहत हऊ है, हमार सास फेंक दे, चाय घोड़ा के मुँह तेस बनाई देहे रहे, तो हम आई के ऐसन है, खाना बनाई तो वो फेंक देई ही, हरदम खटावत रही, ई करा, ऊ करा, ऊ करा। गाँव के दू ठे मनई आ जाही, कहीं पेड़ा लिया के दे दे, पानी लिया के दे दे, चाय बनाई दे, दूध जो लेहे आओ डेयरी पर से। हाँ, तो हम नाई करीत। हाँ, तो केहू घरे आए तो ओका मीठा पानी न देवाए, ओका चाह पानी न देबू? हाँ, जा तू पाई जा तू का, हाँ। मेहमान हन का सब? केहू घरे पाई चाहे ना पाई, अपने घरे देख पा दहाई, बदनामी ना होए का हमार? पैसा तो नाई दे तू, बुढ़ऊ कमात हन है, हमरे भतारे कुल खात हऊ। तो का बा भौजी, देता हन तोर भतार त? तू दे तू का अपने ससुई के? हम का करे देई? उनकर तो खुदे मनसेधू भेजत ह उनके खाता में, एको रुपये पावत हिन का? देखत हउ ऐसे झुराई गई बे, काने निकुर म पहिनाए हैं, ऐसे तो हउ रखी थे। देखा केतना चूड़ी पहिनाए हैं। हाँ, तू खरीदे हउ का? तब तो मैचिंग मैचिंग पहिरबू, साड़ी के सेट लगाई के। हाँ, तू खरीदे रहू है। हेरबू रोज नई साड़ी चाहे, पुरान साड़ी नाहीं पहिरवात है। बड़ी आई हऊ छरफर बोले बिना। झुमका पहिने हऊ 1 किलो के, ओकरे काने में देखा। नकली है भाई, 20 रुपये के लेहे। कुछ भी होई, उ तो नकलियो नाहीं पहिने बा। ये देखा, इतनी नान के मंगलसूत्र पहिनवाए हैं। अरे जाए दे बिटिया, चला हम धरे है तो हम बदलाई थे पहिनाई। जना ये पहिने रहिन का, या सहूर बा है, उल्टा ही पहिने हैं। का उल्टा पहिने, देख तू ने। ई कलरिये सलरिये कुल उड़ि गई बा है। नाही, तोहरी के नहीं नया फराई दे हैं उनकर बूढ़ा। पहिने, इनकी के नहीं रखब ना, त एको दिने ना टिकबू तू। मोह बा है पहिने ला इनकर। चाय, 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 चाय करिही। अब महाभारत फनबू का? अरे बैग वैग लियाई है और रहबू का एक आध साल? और कौन न रहब? ई नहीं पानी दाना दे, उतई मान चरचराए लागिन, इनका तकलीफ होई गे। अरे हो जाते न, नल गाड़ा बा है, पिए जितना पिए के होई। रहे साल भर राखे रहब। जे बिट्टी तै तैयार हो, चल देई तोका कपड़ा लत्ता। हाँ, ठीक जा है। नचनिया बन जा, तैयार होई के नाचे। अब तै मन तोहे तकलीफ होई गे, राखब हम, खियाउब हम, पहिराउब हम। अबे तोहर मनसेधुए कमात का, अबे हमार मनसेधु खुदे साँड़े से बैठा बा। हाँ। हाँ। चारों ओर से हम कमाई के लियाई, तोहार होई गे अबे, तोहार कुछ नाई बा अबे, समझो? जात हई देखा, तैयार होत हई, नहीं चट्टे हन चोराई ले। तब तोहार चोराई लेही, हमरे घर में कुछ बा नाई। नहीं, परसे चोराए नाई रही ना तूने। बहुत तोपत हऊ। जब मोबाइल लियावा, उनके बूढ़ा के फोन करी ते। ठीक बा, है लियावत है। देखी त का बवाल करे हईन। ले जाबू फोनवा। का पोकरत हऊ, गरमाई गई हऊ का? बिटिया आई गई बा त। दिमाग खराब, ऐसे में टेंशन में, जा यहाँ से। हाँ, फोन लगाई कही त समझाई बुझाई दे, हमें लियाई जाई अपन पतो। हाँ, तोहे तकलीफ होई गया, तोहे खेत दम नैहरे जाबू रहबू। हेलो। हेलो, के बोलता? तोहर समधिन बोलत है, और के बोलत है? चिन्हत नाहीं हऊ का अब? अब का करे चिन्हब का, हमार समधिन रह गया उ, बिटिया के फुलाए फुलाए बोलवाए लिहू। बिटिया के हमरे पठाई देहू, तोहरे लाज नाहीं लागा, अकेले भेज देहू। हम पठाई देहक, तोहार बिटिया एड़ा दर्र के चली गई, गोड़ तक नाहीं धरेस, न पूछेस, न बताएस कि कहाँ जात ही। कौनो यार के संगे भाग गई क्या? का गोड़ धरे हमार बिटिया, तोहार चलिए सहुरवा वैसे बा, नाहीं बतावत का? का भई बा, चलिए सहुरवा? हाँ, आवे ही पंचायत बटोरब तब आवे ही समझू का भा का ना। तोहरा उ एक पतोह बा का, ओका सोवाई के खियावत हू का? नहीं, जैसे रखे है हमार पतोह, वैसे तोहार पतोह रही का? राखे रहू वैसे बिटिया के हमरे जैसे भांगिन। जितना हमरे रहा उतना देहे, तोहरी के नहीं रानी ना यही, इतनी रानी रहू दई दे हो तू, दसौ हजार त नाई दिहू। खाली बोलिए बा, का कुतिये नाई, मेहर बा, घर खटिये नाई। हाँ। वही हाल बा। कहई आवत है तो हई, बोले तो दूसरे के देतू नाई, चढ़ी रहत हू। अच्छा, का फोन करे है, ऊ बतावा। अच्छा, तू चली आवा, बहुत जल्दी घरे आवा, फैसला होए ओकरे सामने। कवन फैसला होए? अब धरे रहा, का जरूरी लाग बाई? नाही, आवा, हम पंचायत बटोरब नहीं ही चार मेहरारू, उहू गलती देखब, तोहरो गलती के देखब। चला आवत ही, देखित कवन तोप उपारत जात हू। हाँ, आवा, कैसे नहीं आबू? ठीक बा, लड़किया के महतारी हऊ त का सर पे मुतबू का हमरे? हम बिटिया के माई है, डराइत नाई। ठीक बा, रखा, आवत ही। हाँ, आवा बहुत जल्दी। चलते बिटिया के अपने तैयार कर देबै और देखाओ वैसे रखे रहिन का हमरे बिटिया के। आवत आइन दौड़ी, आवे तिनका राज होरमते उतारब। आवा, नून पानी पी के हमहू बैठी है। कहाँ जुटा हन पंचायत, देखात त नाई हन। पंचायत के जरूरत नाई ने, हम अकेले काफी है, समझो। हाँ, तू तो खुदे सबके माई हऊ। ए दुल्हनिया, दुल्हनिया। मारे का गोजी लेके? अरे पानी वानी मंगाई देई। पानी हम ना पीबै तोहरे घरे का। काहे के पानी ना पीबू? नाही, पानी पिए ला तुसे काम ही नाही करे हत, का करब पानी पी के? अंदर से करेजा हमार फाटा ताटा, ऊपर से पानी पी के बुताई। अरे अम्मा, पा लागी। अरे खुश रह बिटिया, तोहू ऐसे ही रहत हू का हीरोइन है, तोहे एको काम वाम नाई करे देतीन। काहे के नाई अम्मा, ए नाई करतीन, हम ही करत थी। नाही, हम त कही अपने पतोही के नुमाइश पे बैठाए हईन, और बिटिया के माई है नी, नाई कि गोड़ धई ले, हम बेटवा के माई यही। उ जमाना गा, गोड़ धई लेबै। इतना हम गोड़े नाय गिरे केहू के। एक बिटिया बा हमरे, अपार नाय बा, रख लेबे जिंदगी भर, तो समझो? राखे रहा, तब का करे बियाह दिउ? तब तक कहू गाय यही गाय। हे अम्मा, चुप रहा, पानी वानी लियाई पी ले। अरे धरे रहे आपन पानी दाना, हम पानी दाना पिए ना, यही का बोला है ऊ बतावा। केथा बिना हमरे बिटिया के भेज दू अकेले, तोहरे लाज ना लग? बोलाओ अपने बिटिया के। हाँ, बोलाओ। बोलाओ तो रे। ए ननद। जा पठाई दे। तू का यहाँ सुनत रहबू का बैठ के कुतुर कुतुर? जैसे हम अपने पतोह के रखे है वैसे रखे रहू। का बा मम्मी? अरे बाप रे बाप, महारानी भई हई। ऐसे रखे रहू मेरे बिटिया के, आए रही तो झुराई गई रही। जवन लुगरी पहने आए रहू जैसे भंगिन। अब मम्मी खाना ना देत रहन, अपने खात रहन कुल। अच्छा, खाना नाई पावत रहू तू हमरे हियाँ, कैसे जियत रहू? रच्चिक देत रहू ना, उ बनाई ते सपक लई जाए। सपक लई जाए? के कहस तोका जोलहिन बनी जो? इतना सज के कहाँ जाता है रे? नैहर में यार पटाए है का? नहीं, नहीं पटाए है। चुप रहता, जिन बोल। तोहरे हियाँ अटतई ना रहत, का पहिरबू? तो का हाथी होइ गया इनका दुई दिन में? अबे दुइये दिन त भाई, एक आध महीने में आऊ देखू, चिन्ह न का पाबू। करई अउबे, यहीं राखे रहा, बहिला करवावा। हाथी होय चाहे बहिला होय, हमसे क्या मतलब? तार बिटियो बहिला रही है। कुल नहीं सुनबू, एक ही हाथे ताली नाई बजते, हमार नाई सुनत हूँ। हाँ, तो चुप रहता, जिन बोल। तो बतावा, ओकर का गलती रहा? हाँ, का गलती बा? 9 बजे सोए के उठत हिन, रात भर 2 बजे पिक्चर देखत हिन, और जब हमार बेटवा परदेस कमात आटे, त केका खड़ी होई होई कुल गांव भर के देवरन के लुहाड़ा जुटा के बतियात हिन। और बतावा, हम बुढ़ापा है, दवाई खाए के रात शुगर बाबा, त हम शांत रहते, हमें बोले दे। तो बड़े के बीच में टांगे लड़ावा कर। अबे हम बोलत ही, हमें बोले दे। हाँ, बोला। हमें 9 बजे दवाई खाए के रहत है, त ए 10 बजे खाना देथिन, और चाय, नाश्ता, खाना कुल संघाई, ऐसे खाना दई जात है? त सही सही बताओ, ऐसे करत रहे? एक दिन जल्दी खाना बने रहे, चपबई नाई की ही नेता। एक दिन 5 बजे जगावत ही ना, "अम्मा, अम्मा, अम्मा," हम कही चोर आई के का, जागत आई तो खाना ले आई। अरे बहिन, 5 बजे खाबई? अच्छा, ई बतावा, हम झगड़ा ना करत हई, प्रेम से बोलत हई, प्रेम से बोला, चिल्ला जिन। तू कपारे चढ़ाए हऊ, हर 2 घंटा पे, "हेलो, का करता है बिट्टी?" और हमरे बिटिया के खबर रखा तू, कुल पूछे रहा तू, का होता, का नाई होता, दिन रात इतना फोन कई जाता। सुना, फोन तो करबे करब, हाल चाल तो हम अपने बिटिया के लेबे करब। सुना, जब उ 5 बजे देत बनाई के, तबौ न खाबू, जब 9 बजे दे, तबौ दिक्कत बा, तो रहे कैसे? आए तो बहिन बेटा सोई रही, हगई मुतई न गई रही, तब लेहे आवे दई दई चपेरे बिना खाई लागी हम 5 बजे। हाँ, तो 9 बजे तोहे चाय देत है, 12-1 बजे खाना देवे करे, सबसे बढ़िया। कुल संघई देत है 12 बजे, 9 बजे तू उठत हई। काउ दे? तो तू सिखाई ना सकतू, केथक सास हो? हमरा तो बताओ, एक्खे बाटे रखे है कैसे? जब जवन रस्तवा देखाबू ना, उहे रस्तवा बिटिया पतोह चली। अच्छा, देखत ही कितना तोहार पतोह सजी बाटे। सजी न बा, ऐसे भेजे रहू जैसे ऐसे बा। भेजे रहू। हमार पतोह जैसे बा, वैसे भेजे रहू। ऐसे रोज सजाए रही? सजाए ना रहबू तब का? जब हमार बेटवा नाई न त केका बिना इतना सजी हिट से नूटी कुली करी ही? हमारा तो बेटवा परदेस का बा, हमार पतोह कैसे बा? ऐसे साड़ी पहने आए रहू? हम इतना न सजाई पाउब ना। जब हमार बेटवा आए, तब ओका बिना लाली लगाई ही। अबे केका बिना लाली लगाई जा, तब तोहार बेटवा आए, जब परदेस से, तब विदाऊ करबै। तो के बोलाए थे? ए मम्मी, अब हम ये जाबे न करब, इनकर रखिए, खटाई खटाई मारी नहीं। तो के तोका लिया जाता? हम लियाई न जाबै। बड़ा पतोह, पतोह, तोहार पतोह केतना सामान पाए बा, घर भरा बा। अपने बिटिया के तू का दई दू? बतावा, हमें का दई दीहू? जौन हमरे रहत तवन देहे, बर्तन देहे, टाकी देहे, पंखा देहे, साइकिल देहे, तब के जमाने में साइकिल देवात रहा, तो काउ देही और अपन घर दुआर देही? हे बहिन, तू चुप रहा। ऐसन ऐसन बर्तन दई दे हऊ लोकल पोकल, टाकी फाट के छितराई गया। और ओथा टोप धरे रहे एक दिन चूल्हा दई दे स्टीली के, चिटिक गया बा, फाट गया। जेतना ए बिटिया, जेतना कटोरी गिलास बा, कुल फटा बा। कहबू त लेहे आउ, देखाई देबई। नाही, इने भंगार वाला आए रहा, उही से लाई लिहिन, साफ करवाए रही। ले, देख तोहर भाई बाप भेजे रहा, उहे दे दे। नाही, तब तो देखे ना रहे। राड़ के बिटिया, तब तो कहे कि तोहार वाला बर्तनवा दे देई, तब तो भतार गाड़ा कहू जिन दा अपने बिटिया के। जब उ खरीद के दे हाँ। का करे दूसरे के देबू? वही सावे उठाए के उ दई दे। खरीद के तोहार भतार देहे रहा 9 लाख। बिहान कुअल गाय तो का दई देबू तू का? फाइनल, फाइनल बतावा, सुतारे से नहीं रहे खोज त चलाई। इही लागे लिया क्या, नहीं त हम आउब नहीं है दुआरे, देख लिहू। कैसे जाई ही? लवंडा पटाए हैं। जरूरत ना अभी तोहरे घरे जाए के, जब हमार दामाद आए तब लिया जाए। जब तोर भौजाई देखत है ऐसन ऐसन बोलत आटै, त हम त पराया आही। अरे भौजाई तो सबई के देख के जरत ही। हाँ। सबई के बोलत ही। अब हाँ लिया चलबू, फिर ऐसे लुगा पहिनाई देबू जैसे अपने पहिने रहू। अरे हम विदे न करब तो चुप रहो। तो चला ठीक, विदा ना करबू ना बहिन। यही 10,000 महीना लेब तोहरे बेटवा से। हे ही देबै 10,000 रुपया, हे ही देबै। और का ना, 10,000 लेबै। केथा का? अरे उनका मेहरारू हईन। बैठ के खाए ही, महीना के महीना ना देहन तब देखा का करित है। अच्छा। महीने के महीना ना आए, 5 लाख रुपये जमा करवा दे, उनका बिटिया बेटवा जवन है शादी बियाह करी और एक खइही। हाँ, केस करवा देब ना, मुकदमा लड़ू ही जिंदगी भर। हाँ, चला हम लड़ी लेबै, देख लेबै। चला, देख तू अगर डारे डारे त हम पाते पाते। हाँ, चला, तो हईन बड़ा बड़कवा होता हूँ का? वकील हमार दामाद है। देखब। हाँ। उकलई ने उनके गाड़ी में ना दे तबई कहूँ। हे देखा, हमरे दमादे के बहिन ऐसे जिन कहू, सुने जाता ही तेकर ई मतलब नाई है। नहीं। अब तोहरे घरे आई है तो छुछुआ लेदर कल चाहे जवन धुरमस उतारी है। बेटवा के माई हऊ तो हमरे में पे बैठ जाबू का? अबू हमरे दुआरे बैठे तो गोजिये गोजी मारब। अरे जा तू। अबे तो जात ही। आऊ। जाई न तब। जा तू न, के पतियान बा ये तार गोड़ धरे बदे। तो कहाँ हम धरवावत ही गोड़ तोहसी? तब जात ही, तब रोऊ जिन, आउब ना आना अब। का करे रोई? आवे के जरूरत ही नहीं बा। ठीक, बान्हे रहा। जब गौवा देसवा थूके हो, देखा बिटियवा राखे है। अरे थूके जाए, दुआहे लाए चली जाए न ताई। तोर त आदत है दरे दरे के लोटा के पानी पिए के। हम अपने बिटिया के कह देब अच्छे घरे। हाँ, जेकर आदत रहत 10 घाटे के पानी पिए के ना, उ एक ही घाटे के पानी पी के ना अपना कितना बढ़िया साड़ी पहने हो। हमरे बिटिया के 4 साल से वही दुई साड़ी देखत है, जब आवत जात है, वही लटकाए रहत है। तो कुल भरे जरे रही थे, वही लुगरी लटकाए त हम का करी? पेंशन आवत है, बिटिया के उठाई देही, पतोहू के ना देही। केथा बिन देई? केथा बिन देई तो का? केथा बिन उ बनवे खियावे तब ना बनाए खियावे। ढेर बोलत है इनका, का हो हमें देत इनका, ना तो बिटिया के देत उठाई। मसाला भूजे लगब कहीं गैस खत्म कई नहीं। हाँ, तो का करबई? इतना मसाला भुजही कि करिया कई नहीं। अरे, तो तू सबे कहत हू जब भाजी खूब नीक बनाऊ, सोन सोन आवे, भाजी बनाई 1 घंटा भूजे, तो तू उल्टा कहबू गैसिये ही खत्म कर दे हमार। इतना इतना तेल नाई, नाई भाजी हम ना खाबई। तो का बढ़िया आऊ है। इतना तेल डाल, कहीं इतना नहीं डालू। हाँ। और डाला, और डाला। और डाला। हे तना नाई देही तेल, पूरा तेल आई पाउडे। देखत हू कोलेस्ट्रॉल बढ़ गया, हार्ट अटैक आए, मर जाब तब। अरे मर जात तो बढ़िया रहत है। कैसे बोलत हईन देखा? तो भले तो बोलत है। हाँ, ऐसे चढ़ाए रहा तब हम जात ही, चलबू ना ना? मिले। हे अम्मा, शांत रहा, समझाए बुझाए के अपने बेटी के भेज दे। अबे आगे ला सोचे के बा है। तब का देखा तोहार पतोह कितनी समझदार बा। नहीं पछताबू। मुँहे के आगे देखत हऊ, दूर तक ना सोचत हऊ, कहाँ हेरबू ना बीजा। तो समझदार बा, तू हुक लिया जा, तू कहे ना, दोनों लहे जा। हाँ, जब हो गए, हमें क्या करे के बा है, जना हमें। ए दुल्हन, ये चलते न हमरे बेटउआ लाए तहिन रहू, हमें कौनो इतराज नाई ने। ई क्या बोलत हऊ अम्मा? तो हम बड़े आगे हऊ। जना हमार पतोहिए परी भी तोहरे घर चली जाए, जाए घास छोले खेते खेते, सरसों कटावत तब जाई न रे। जा। जतन का पूछत हऊ? तब फोन जिन करू, हमरे बेटवा को लगे जिन करू, जब हम नाई कुछ है, तू हो नाई कुछ है। हम पैदा करे रहे, ऊ नाई। ऐसे मार देबे अगर मुस्की मारबू तो उनका देख के, सासू के देख के पगल गए का? बदामी मुस्की मारत हाँ, तब अपने घरे आई गई हैं, तो हमें देख कैसे करबई करही? काहे के हमार भतार हम चाहे फोन करी, हाँ, चाहे फोन करे, काहे न करे? रानी भई हैं, ओ भतार हन, हम कुछ नाई है। हाँ, तो इतना बहुत तार सेवा करे। चला बतियाई लिहू, बतियाउब। अपने बेटउआ कब्जा में करब हम, तब जात ही। अरे जा, हाँ। तोहे के बोलाए बा? जात त हइये। आए जिन रड़काट। नहीं आऊ, तोरे दुआरे अउबे न करब। अपन बनाऊ खाऊ, वहीं रहू। अपने मइये से सीखे हऊ, गुचुर, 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 गुचुर बोलत हऊ। देख। अच्छा, जा तू अपन काम करा अब। जा चाय बना के लिया, अब तो दिमाग खराब बा, जा उठा यहाँ से। जब यही रही तब हम अलगियाई जब जाने रहू। हाँ, अलगियाई जाओ, जाओ नैहरे तो हूँ रहो। हाँ। जब ले बिटिया हमार रहे, जाओ नैहरे रहो। बेटी ते फोन लगाए के उनसे पहले कह दे है ना, जे बतिया ले आड़े। और ओकरे सामने जिन बतियावा करे, इतना कुतुर कुतुर करत हो, बाद में ताना मारे। मम्मी रे, दुइये दिन भवा भौजी के छितराई गवा। भौजी के छितराई दे, तो नहीं राखे रहा साल भर। एक काम करा ना, तू दामाद के ना फोन लगाए लगाए 10,000 महीने मंगावा और यहीं बैठ के खा। जब तू अपने पैसा खाबू तो उनकर के था भी ना छितराए। हला ला जा बतिया ले। जात है अपने बूढ़ा संगे अपने घरे दुआरे। कैसन बूढ़ा के संगे जाबू? पलट गया का, वहाँ दतवा तोड़ देबै। आए रहू, दसा नाहीं देखत हऊ, कैसन रहू। हाँ, त ये ताना मारे भौजई, तब का करब? तो मारे दे तुन भौजई, कबे हम जियत हई ना, तोके का तकलीफ बा? हम जितना कही उतना ही कर। ठीक बा। जे मेहमान के फोन कइ दे, उनसे पहिले जब से बूढ़ा पहुँची ही घरे, मोटर गाड़ी हेरी ही, तब से फोन कइ दे, कह दे हमें 10,000 महीना भेजा, जब अउबा तब आउब।